ए भाईवा। हाँ, बोल। भैया हो, वह देखा ना, झकास ब्यूटीफुल माल आवत ना, का बताई, हमार करेजा हिल गल बा। अब करत हो रही। तोर मन का कहा रहा रे? अरे हमार मन करेजा गदगदा गया। अरे लइकवा बहुत सुंदर बा और अकेले बाटे, आज एका फसावे के बा। का हो करेजा? No, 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 no. हाँ? कहाँ से चली आया है? अरे, हमारे यहाँ चिन्हत हा करेजा? ओके, हम चिन्हते नहीं रे, के है? ना जाने मन है। ना जाने मन ना यहाँ। No, no, no. बोलवा। अरे, हमके पहचाना, हम तोहार जाने मन सुंदरी। सुंदरी हमरे बटवा ही ना है भाई, मालूम है? ये आप आज्ञा देते न त हम लकड़ी तोड़ ले, सीता माता खाना बनावे के बा। अब जो है ना, आप कहाँ ही भाई? ठीक है, जाओ तोड़ लो। No, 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 no. हमार माता का जीवन परती ना है। का जाना भाई? हमार मटर पनीर खाब, लकड़ी उकड़ी तो ले जात ही हम। का करे, भाई बैठ खाइन त बा। अब जो हमारे इच्छा में कहे वही हम करब। हमार भाई जो राम है ना, मैं आज्ञा दे दे बस, हम चाहे जौन करी है भाई, इच्छा मरे बात बा। No, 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 no. Mushroom हम खाबै। जा, दे आवा लकड़ी अपने भाभी के। हमरे भाई के गरी पटावा, ये हमरे लगे आई गई पता न कहाँ से। जब भी हमरे लगे में हमारे बच्चे।